आज मेरे सेठनिया है ना, रोज रोज कहत धंधा नाय होत है, आज आए ना, देखा, आज हम धंधा कइके कम देखावत ही। त आई हो कहे, आज कैसे, मतलब, तू धंधा करे है ना, हम रोज बेचत है, धंधा ही नाय होत है। हाँ, इहो जाने आज, मतलब, सेठ आज रुका है, त आज धंधा करे, कह दे हैं, हाँ। यार, तोका ज्यादा जड़ात है का? अबे देखत है, सूरज निकला बा, टोपी जड़ात ना है, कहाँ जड़ात ना है? देखत है, देख सेठ हो, कितना खुश है, देख कितना। हाँ यार, खुश तो बाटे यार। गाना गावत है। कौनो चल, आज देखा जाएगा। आओ, मजा ली जाए उसी तो। पनियो पाइपियो फूटा बा। आवै मलिवा बुलावै मलिनिया का, हे मालिन फुलवा जय राम सेठ। चढ़ाई द्या। जय राम सेठ। जय राम भैया सेठ जी। बहुत खुश है यार, गाना वाना गावत है तू। अरे यार भैया, आज मलकिनिया है ना, हाँ। आज हम ही नहीं अकेले। तबे तो बहुत खुश है, गाना वाना गावत है यार एकदम। अब का करी यार भैया, अकेले ही है तो हम कहे अपन कुछ गावते ही रही हम। तबे मगन जनात है। मगन जनात है। और? और बढ़िया है भैया, और बतावें? कहाँ गई तोहरे यार सेठाइन? अरे यार भैया, मलकिन मैं गई यहाँ यार गेहूं सींचे, तबे तो हम अकेले यार खुश है एकदम हम। अरे यार, मलकिन भेज दिया गेहूं सींचे, तू खड़ा है दुकान पे यार। असल बात यार, मलकिन रोज रोज कहा थी, तू जात है, चार ठी मेहरारू बैठा के ले लिया, घुमावत रहत है। हम कहे, आज बाद हम जाबे न करब, दुकानी पर रहब हम। अच्छा। हम कहे, जाबे न करब, रोज हमका कहिए, तू मेहरारू हियाँ के लइ जाता, हुआँ के लइ जाता। हम कहे, अब जाबे न करब, दुकानी पर रहब, तो जा गोहूँ सींचत है। ना, ना, सही करे यार। अब का करी यार भैया? उन्हों विश्वास हो जाए। विश्वास हो जाए। बहुत सीधा ईमानदार मनई हाँ। है। और भैया, का हाल है? और सब ठीक है और यार। सब का हुआ? ठीक है। जात रहे घूमन के, देखे तोके बहुत खुश से तो लौट गया है। आज यार का है भैया, यहाँ खातिर खुश है यार, मलकिनिया मरे ना, यहाँ खातिर उनका खुशी है यार। अच्छा। असल बात का है भैया, हमार मलकिनिया का धंधा ना आवत, मुला आज देखा हम धंधा करके देखाई कैसे धंधा आज होत है, जानता है? आज खुदे मलकिनिया मार जान जाए यार। है तो मेहरारू मन से तुम फर्क हो ना भाई। है, होबे करत भैया फर्क। मनसेधू बहुत तेज धंधा करत। है तो? देखे ना, धंधा के चक्कर में जी रहा ना, नकली नोटो चलावत है मन। सुना यार, हमार नाम प्रेमचंद है, जेका हम चूतिया बनाई दी, हमका चूतिया बनाई दे यार। अच्छे अच्छे के हम चूतिया बनाए ही हम। हाँ, ठीक है, करत है, कौनो बात ना, लेकिन बता दी हमके, होशियार कह दी, नहीं तो पता लागे नकली अरे, अच्छे अच्छे हमसे पूछे ही आवत है यार, मतलब नाम सुने के बाद वो कहते नहीं रे यार, ओकर नाम सुनो तो खुदे चूतिया दुनिया में नहीं बना के रखे दे तू। उसे लागत ना रहन कि तोको बताए के पड़े, खुदे इतना अबे यार, देखा, 5 मिनट, 10 मिनट पहले के नहीं आ रहे, देखा, चूतिया बना के भेज दे, उनका चला गए। हाँ, कैसे? अपना बहुत होशियार बनत रहे नो। का करे हम? आइन कहेन, "भैया यार, हमका पैसा चाहिए यार।" हाँ, हाँ, हाँ। हम कहे, "आज पैसवा तो यार भैया हम रख दे घर, हम लेहन ना, जो पैसवा हम ले रहे जेबवे में।" हाँ। उनका बताए, हम कहे, "जा भैया ना मिले तू।" विश्वास कर ले हो ना? विश्वास करके चला गए नो। देखिया, इनका क्यों चूतिया अब जाए घरे, तो करे घरे वाले पूछिए, कहे, "भैया, पैसा पा कहीं यार, वो साला बताए दे, पैसा यार, भाई, यार। बहुत बड़ा वाले फराठा हमका लागत है। भाई, ये तो। इनका हाँ, हमका तो यार भैया अच्छे अच्छे जाना थे, सब जानते हो कैसे मनई यहाँ यो। कब है? हाँ बे। यार, सारे मैं लड़के ने यार कुछ सामान मांगा थे सारे खाए पिए के यार। पैसा ले आगा? पैसा ना ले हे बे, वही 100 रुपये गिरा रहा, पाए ही नकली नोट। नकली नोट? नकली नोट यार, कहाँ चले? हम सोचत है वो प्रेमचंदो के मेहररुआ जो सेठवा ना आया है। मेहररुआ होए त ना मिले, प्रेमचंदो होए तब मिल जाए। ओकर मेहररुआ बड़ी कंजड़ है ना। वो अपने आप को प्रेमचंदो बहुत बड़ा बुद्धिमान समझता। हाँ, वैसे तो फंसू जाही हमसे तो। तब फंस जइहें। हाँ। एक काम करा, हाँ। कै रुपये बा? 100 के नोट एक नकली यहाँ बे आई है। अरे बे, ई तो एकदम असली जनात बा। ना, मस्त। एक नाते देख हम जेबा में धइले है। एकदम कड़ी है, कइजा बे निकाल के लउबे भाई। जौन उधार रहन 40-50 रुपया हम तो खाए रहे। वो चला दे दीन जाए। सब दे देवा जाए। फुर्सत करा यार, और का? जान न पावे, ध्यान दे तय। कुछ न पता चले। ठीक है। अरे, इन्हन खड़ा है बे। तो हरिश्चंद्र रे खड़ा है यार। ए, सारे चूतिया हैं बे, जान न जाए। टेंशन जिन ले, एक पैकेट नमकीन उन्नो खिया दीन जाए। हाँ, सारे सब भुक्खड़ हवई हैं और का, सारे। नामे न लेइहें ओकरे। खाए पिए के पाए जाए, जने कहीं भाड़ में के सारे खाए ले। खुश हो जाइए। चल। बस वो तो खाए बरे आए, जरा थिन साहब उसी। ना, हरिचंद भाई। बहुत जने आए हमका चूतिया बनावे नकली नोट का। आज तक उनको चूतिया ना बनाए पाएन। देखते ही मानो बता दी, हाँ, नकली नोट आटे ही। अरे सेठ, जय राम। जय राम भैया, जय राम। और हो प्रेमचंद भाई? हाँ, ठीक है भैया। का हाल है भाई? ठीक है भैया, और बताओ। ठीक है यार। सेठाइन नाहीं है यार? ना, सेठाइन नाहीं है भैया आज। आज हम अकेले ही है यार भैया। भगा जाएगा। ना यार भैया, गोहूँ सींचत हैं हम, हम कहे तू गोहूँ सींचा, कहीं धंधा होता है ना, हम कहे यार धंधा कहे हम दिखाओ तो का। सेठ बड़ा होशियार है। काफी धंधा। ए यार भैया, जब हम रहा तो धंधा हो, 10 मनई देखे के बाद खुदे में चला आवत तो है। इनके देखे आए, हम कहे जौन पुराना कर्जवा है वो दे दी। हाँ यार। अच्छा यार, तो बहुत यार भैया, जान ले मार सेठाइनो कल खुश हो जाइए यार। हाँ, इनका पैसा दे, और कौन सेठाइन रहे ना, सेठाइन रात रहे तो हमसे सोच रहे सेठ, सेठाइन के दे देबे पैसा। हाँ। सेठाइन के, तो सेठ हमसे ज्यादा मांगे हैं। हाँ, ये बात तो सही है भैया। देखे जात रहे तो लौट गया। है। ई बहुत देखे दी, बहुत चला के देहन चले। ना, ठीक करे भैया। भाव व्यवहार बहुत अच्छा है। ठीक है ना भैया। का कही, का लेबे? एपर काट ले और लड़कियन बरे चिप्स उप्स ले ले। वो दे देते का दू ठे नमकीन यार। अरे यार। करा यार, या ई वाली दे, लइया वाली। हाँ, दे, ये दोनों मिला के। अरे यार, ललऊ कलऊ भैया, ये का कम से कम बढ़िया खिमैया रहे, मुला यार, तू सब ये खावे यार। ना, हम हाँ? पिया दे यार, एक पैकेट। हाँ? हाँ? पिया दे एक पैकेट। अरे यार, पैसा बा ना यार। दे दे यार, एक अरे पैकेट। यार, देखा, देखा, देर हो गई, तोरे से चक्कर में सबेर हो गई यार, खियौबे, एक ही खिया दे यार। यार, दे यार, उन्होंने यार, एक ही खियावा। बहुत पैसा है यार, गरीब है, दे दे। हाँ यार, गरीब ना यार, खा यार, दिल बड़ा है। एमा तू दूजने खा ले, मैं हमसे हम दूजने खा हाँ, चल, तो ये जाना, एक गुटको उटको दे देते हैं। ले ले। हाँ, बस, बस, वही यार, तमाकू ना खाए। तमाकू नहीं खाते हैं। ये पैसवा रख लेते हैं। जौन पिछला रहा, वो काट सब हिसाब काट लेना, हमारा तो हाँ बराबर हो गया। ठीक है सब, चलो ठीक है भैया, चलो ठीक है, चलो भैया। हाँ, सब कटवाए दे। चलो सब भैया, भैया। अरे दिक्कत है, फिर उधार चाहिए, फिर आए ले ले। आए रोज बीड़ी माचिस ले लीजिएगा। ना ही जाए दे। उधार दे यार। हाँ? छोटा ले का यार, पागल है का तू उधार? हाँ यार, भूल छोटा 200 ग्राम का। यार। कहा तो यार भैया, छोटवा हम कहते रहे 150 रुपया मेरे लगा है। और 50 बाद में ले, कल ले ले है। ठीक है, जमा कर लो, बता 150। 150 में दू ठे आ गए ना। हाँ, सात दूनी ले भैया, 50 कल ले ले, हाँ। तुमका नकली नोट देता है यार तू। नकली नोट यार भैया। देखा। अरे यार भैया, बे ललुओ कलुओ आयन भैया, बे सामान लेके माँ बाकी रहा, वो देख गए ना यार। बताओ, बताओ कि हम इनमें कहूँ भारत को गांधी दिखाते हैं यार इनमें। अरे यार भैया, इहो मात्र 150 रुपये धंधो ही करे रहे बही। यहाँ 50 रुपया असली है, 100 रुपया नकली लग बैठा। अरे यार भैया, लगा तुम्हें चूतिया बनाए देन का यार, हमका दोनों में ललऊ कलऊ में मिलके। बहुत होशियार अपने आप बहुत दिमागदार बन रहे हैं, हमका चूती क्यों ना बना पे हम अरे बनाए यार भैया, इन्हों सारे चूतिया हमका बनाए चला गए यार भैया। अलग से बिगड़ी अब यार सटाई नहीं हो आए, वो बिगड़े हमका। तब हमका 150 काल देबे? हाँ, 150 भैया कल ले ले आए तो गजब हमका चूतिया बनाए दे, हम का जवाब देबे यार भैया। तू जवाब दे, हमसे जाते ही भाई। अरे यार। कैसे पीबा यार? का पीबे? अब उनके लगे देखा था, नकली नोट लेके चल रहे हैं। अरे, इनका यार, अपन बतलाए, बतलाए कि हमका यार हमार 200 रुपया दे दे भाई। हाँ? हमार से एक भाई जाई हमार 200 दे दे, हम जाई, चला जाई, आगे ले ले। यार, अब हम का बताई यार, तुहूँ सब यार भैया खड़ा रहे ना, बताए पाए यार। बहुत बंद रहे ना अपने आप के, तू हमका सबका दे, ये खरीदे हमसे, ये खान अरे यार, तो गजब हमका चूतिया बना के चला गए यार, अब का करी यार हम। आज हम दुकान में बैठे का मतलब आए न, सारे उन्हें 100 रुपये दे के कमाबो भए, वो सारे नकली नोट दे दे हैं यहाँ। सेठनियो के लागत साला हमका देखाबो नाय करते। अब घरे जाब सेठनियो लात न मारे, काहे तू का कर दे 100 रुपये तू कमाए के मतलब ये नकली नोट लै ले यहाँ। का बताई, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। अब ऐसी बढ़िया हम आपन शटर फटर बंद के चला जाई हम घरेन, ऐसी बढ़िया आपन बजौते रहे, वही ठीक रहा हमका। ऐसी बंद कर दे हम शटर फटर भाई, जाते हैं हम घरे हमहू।